अरिया मोटका, बनवारी ताय आराम हराम बाय। जब तक बनवारी अपने सीर भरे गन्ना बेच न लीहैं, तो झुनझुनवाला का, लच्छी बाबू का अपने पैरे गिराए न दीहैं, तब तक बनवारी आराम न करिहैं। लच्छी बाबू का जानत हैं, वह पर्ची न दीहैं, तब बनवारी पांड़े के गन्ना न जाए। अरे या बनवारी पांड़े ओहमन का मनई है, ये अपने मेहरारू ताय साया और अपने ताय चड्डी खरीदे अमेरिका जाए सकत है, तो आपन गन्ना ये चांद पे ले जाके बेच के अइहैं। चल मेरी पुदीना, आज बनवारी के सेहत का सवाल है। जियो मेरी पुदीना, मेरी रसगुल्ला, मेरी गुलाब जामुन, मान गए तुहैं, तू बनवारी के सेहत के बहुत ख्याल रखत हो। बनवारी भैवा, काव मसरे मसरे चलत हा? यसे तेज तो हम पैदर ही चलब, बेइज्जती करावत हा। अरे दूसरी गरिया लगावा, थोड़ी स्टिलेटरवा हौंका। सुखिया, तहिका मजा ना आवत बाय? बनवारी भैवा, हमें बिल्कुल मजा ना आवत बाय। यस लागत बाय कि हम भूमि बैठा है, ट्रैक्टरे पे ना है, पेटे ओटे के पानी कुछ हिलता ही ना है ना। यस बात बा सुखी बेटवा, त हम लगाए दिया थी आपन सवई गियर। चाल मेरी मुरैया, आज तेरे को पनीर में पड़ने का सवाल है। सुखी बचवा, अब मजा आवत बाय? बनवारी भैवा, हमें तो बहुत मजा आवत बाय। भौजी कूद कूद आया है, हमरे ऊपर आ गिरतिया है। मलकिन, ई का करती हा तू? अरे पगौती कटऊ, हम काव करत हई? जवन कुछ करत बा, ई तोहार ट्रैक्टरवा करत बा। मलकिन, हमार ट्रैक्टरवा तो उठाए उठाए सुखिए के ऊपरा फेंकत बा। और का? अरे यस बात बाय मलकिन, त हम ट्रैक्टरवा से कहत हई सारे से कि तुहे उठाए फेंक दिए, तू जाए के पाकिस्तान में गिरा और सड़वाइन का उठाए फेंके आए के हमरे कोरोम गिर जाए। अरिया दादा रे, वाह देखा बनवारी भैया, सड़वाइन हमरे ऊपर ही चढ़ लेतिया है। अरिया सारे सुखिया, त हम काव करी? अरिया बनवारी भैवा, तू काव करबा काव, केवल तू ट्रैक्टरवा थोड़ी और तेज चलावा बस। नाही बनवारी, तुहे हमरे लिए तक कसम बाय, तू ट्रैक्टर अब और तेज ना चलाया। अरे जातू मोटका, लियदा ना गियदा कसम, अब तू कहि दे यहाँ तो ट्रैक्टर हम और तेज चलाऊ। हाँ, हाँ, बनवारी भैया, लगाए दिया सारे 50-60 गियर, भगावा 5-6 हजार की स्पीड मा। अरे सारे सुखिया, तोरे माई का हम लौंडा वाला पैजामा पहनाए के बिना डंडा वाली साइकिल बैठा के टहराई, कि हमन तो केवल चारे गियर लागत है, 50-60 गियर तो हमें तोरे मशीन में लगावे के पड़े। अरिया दादा रे, वाह देखा बनवारी भैवा, भौजी तो कूद के हमरे कंधवा बैठे चाहतिया है और सड़वाइन तो यही मेल रगड़तिया है, जैसे लागत बा करेजवा में हमरे हल जाई। रहि जा मटका, अब हम ट्रैक्टर 100 के स्पीड में भगाऊ। बनवारी कहत है ट्रैक्टर धीरे चलावा, हमार बात मान जा। ना, ई ना हो सकत। बनवारी अब ट्रैक्टर धीरे ना चलइहैं। तू बहुत कूद कूद सुखुआ के ऊपर चढ़त यहाँ। तोहरे ताय हम लाली, लिपस्टिक, टिकुली, बिंदिया खरीदी, तू हमें छोड़ के सुखुआ के पसंद करती यहाँ। जीजा कहत है ट्रैक्टर धीरे चलावा, नाहीं त हम तोरे चड्ढी में गोली मार देब, अब्बे तोहार चड्ढी वड्ढी जिगरा हो जाए। तू हमरे चड्ढी में गोली मारा सड़वाइन, चाहे तू हमरे चड्ढी का तोप से दाग दिया, लेकिन हम ट्रैक्टर धीरे ना चलाऊ। हाँ बनवारी भैया, हाँ, तू हमार बात मान्या त ट्रैक्टर धीरे ना चलाया। थोड़ी और स्पीड बढ़ाई दिया। बनवारी, अब हमरे पितकुआ पे ना चढ़ावा। हम कहत हई ट्रैक्टर धीरे चलावा, नाहीं तब पे हम भलवा फेंक के मारब, जाए तोरे पैजामा के नारम बाज जाए। अरे कैसे तू भाला फेंक के मारबू जौन हमरे पैजामा के नारम बाज जाए? हमार नारा ऐसे फालतू लटका थोरो बा, ओका हम जेड प्लस सिक्योरिटी में रखे हई। जीजा, ट्रैक्टर तू धीरे चलावा, नाहीं कि AK-47 निकाल के अब दारका दारका तांगे लागब, मारब तोहार जांगिया वांगिया सब झिलरा हो जाए। हाँ बनवारी, अब हमार बात मान लिया, हमरे कपारे पितकुआ पे ना चढ़ावा, नाहीं तब पे हम आइटम बम फेंक दिया, मारब तोरे जांगिया, तोरे पैजामा और तोरे नारा के धुर्री धुर्री उड़ाइ दिया। यही लिए अब ट्रैक्टर धीरे चलावा। अरे मोटका, तू चाहे जवन कहा, बनवारी का अपने चड्ढी, अपने नारा, अपने पैजामा का डर नाय ना। प्रधानमंत्री से बनवारी ओकरे ताय जेड प्लस सिक्योरिटी पास कराए लेहे आय। अरे बनवारी भैवा, तनी तू हमार बतिया मनत्या, ट्रैक्टरवा और तेज चलौत्या। अरे माई रे, हम तो गिरन। अरे बहिनी, पकड़ पगौती काटे सुखिया का, ओके गटइया छान ले। हरिया बपई रे, सड़वाइन, तू हमार काहे घेंघवा दबोचती हा? अरे पगौती कटऊ, अब हम तुहे मिरुअर दियब, हमारी तोहार घेंघवा दबोचत हई। हरिया माई रे, बहिनी दहिया टूटी गए, दहिया कुल हड्डिया मसुइया फाड़ के बहरवा निकल आए बा। मुँह के दतवा नकियम जा खाली गा बा। अरे पपई रे। अरे दीदी, उहै हाल हमारो भा बा। हमार ब्लाउजवा फाट के साया बन गा बा। हरिया माई रे, हरिया मलकिन, हमारो हाल खबर लै लिया। हमार मुड़िया त हमरे गोड़वा के जगहिया पहुँच गए बा। मारा पगौती कटऊ, बहुत कहत रहा, ट्रैक्टर भगावा, ट्रैक्टर भगावा, दहिया टूट के बादाम होई गए बा। चला मरा, जिंदगी खटिया बैठा और खटिया कुल्ला करा। अरे दीदी, ई का है? हगाइन हगाइन गंधात बा। हाँ बहिनी, हमहू को ऐसे कुछ हगाइन हगाइन सुगंध आवत बा, जैसे लागत बा बथुआ खाए हगा रहा है। अरे दादा रे, अरे बहिनी निचवा दिया, अपने सबके निचवा हगै हगा बा। हाँ?